नाम तो विधायक बा साले कहीं का, लेकिन कर्जदार से मारे एकदम दिमाग खराब कइ दे बाटे। ये वहाँ आवत ना, ना सऊदिया से। चला अबे फोन करते हैं। रुको तो। हेलो, हाँ भैया, अरे कब आवत आ सऊदिया से? हियाँ मारे यहाँ तोका कर्जा लइके दइ दे, सऊदिया भेज दे, सारे हियाँ दिमाग खराब करे हैं हमारे। एक मिला मखनचुआ बा, वही सबसे बड़ा हरामी है ये यार। साला पैसा दइ दिए यार, मारे दिमाग खराब कर दिए यार। रोज आया धमकी देके जात, बेइज्जती करत रहत, बताओ। विधायक तो बनवा दिया, लेकिन बेइज्जती करवा दिया, कर्जा एकदम ला दिया है। चला ठीक है, फिर आ जाओ भैया। अच्छा, कल हम अपने स्पेशल गाड़ी से आओ, तोका लेके आओ, टू व्हीलर ले आई, बहुत तगड़ी गाड़ी है, जान ले। बगैर मेहनत के, मतलब, मेहनत तो लगबे करत, लेकिन बगैर तेले के आवा जा, जान ले, खर्चा ना लागत। ठीक बा, आउबे तो हम फोन करबे तोका, ठीक है? ठीक है। और भैया गोली, का हाल है? वाओ। ठीक है? कैसा यार, बड़ा दिन बाद फोन करे हमें लगा। अच्छा, कहूँ मिलत ना में याद करे हमका। यार का बताई यार, बहुत पैसा में लगे कंजूसी बन गया हो कहीं। साला विधायको जो ना मिली, बन गया साला विधायक, पैसा दे दे नहीं ना हमारे। बहुत बड़ा कंजूस है साला। ओका साला अगले ना विधायक की 1 रुपया ना दिया जी। साला यार, गोली समझा करा। अरे तू यार पैसा मांगा था यार, यही मारा था यार, कितनी उतनी सब बेचवा दी इसमें। और जिंदगी मतलब झंड हो गया एकदम। यही मोबाइल रह गया है, यही साला रिचार्ज इतना महंगा हो गया है। साला का बताई यार, लागत है जिंदगी हम बेच दी का जिंदगी, हाँ, एकदम बेकार है सब। साला विधायक को हमारे यहाँ पूरा एकदम का बताई ओका, गरियावे के मन करत है ओका। कौन कौन गारी आ रही है ओका, लेकिन गरियावे बहे साला। यार गोली चुंगली ना कह देबा, नहीं तो जा कोसी बता दे यार। विधायक को बता दो, हमारा पैसो ना दिए साला, 1 रुपये वो कहो। मारे एकदम बेकार हुई थी। ठीक है गोली, चला ठीक है। और कब मन के फोन करे कोई कह ले, हाँ, याद करत रहा यार, लेकिन तो सब भुला जात है। गरीब आदमी पाई गया तो। करा तो चल कोई विधायक के हम पैसो मांगी थे, हो से बात दे दिए तो अच्छी बात क्या है। चल ठीक है, मिली थे, अब इनसे दें तो लगा घर आई की। का बताई यार भैया, ये विधायक साला मारे यार, जिंदगी एकदम झंड कर दिया है यार। भाग यार, मारे यहाँ यार, लागत है खा ना खा यार, 2 दिन से के विधायक के जाती। एक साला पैसा दे कंजूस एक साले के। अरे यार, देखा कौन पता अबे आ जाए यार, ये झगड़ुओ जौन बा। अब देखा। और भैया झगड़ू? नमस्ते भैया विधायक। नमस्ते, नमस्ते, बैठा हो। बैठा भैया यार। हाँ भैया। यार वही पैसवा चाहत रहा यार तुझसे यार। का बताई यार? कहूँ जुगाड़ करा भैया विधायक, काहे कहीं घरे में सूखी रोटी बनत या रोज यार, महंगाई बढ़ी चली जाती है, तो कहत रहे विधायक ही बना दे, कुछ पैसों दे देबे। अरे यार, जानत तो रहे यार, भैया के लगे फोन करे रहे यार। यार फिर से कह के देखा यार, कहूँ मान ला आवत हो तो भेजा दे यार भैया, बहुत ज़्यादा कंजूसी मतलब जानत है यार, हाँ, करे रहे। हाँ, तो का कहे का कहते हैं, कल आवत है, अब तो कल आके आप पैसा ले ले हैं। यार, कल मिल जाएंगे ना, से बताया। सऊदिया से आवत हाँ यार भैया। हाँ यार, पक्का मिल जा भैया, विधायक नहीं तो फिर जिंदगी एकदम तो हाँ यार। हो गया है। तो आज जिंदगी फिर से बन जाए, जौन झंडी है ना, फिर से बन जाए। का यार, जब रहबे नहीं करबे यार दुनिया में, तो का बन जाए बार बार यार। ना यार, कहूँ जा ना तू, यहीं रहा। कहाँ ये टेंशन ना ले। चल, ठीक है, बात ये मान सही। हाँ, चल, ठीक है। कल आके अपन पैसा ले ले, ठीक है? घर देख। हाँ, ठीक है। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। चला, चला। हाँ, पैसा कल मिल जाए यार। ठीक है भैया, ठीक है, मिल जाए, अच्छा रहे। ठीक है, ठीक है, ठीक है। यार, आ जाते नहीं यार भैया, तो का कहते हैं, पैसा दे देते यार। चला, अबे कल देखे, कल जाइत लेके आई थे, फिर ओकर पति झिमरो के पैसा दे देते यार, ठीक रहे। चला, ठीक। बहुत देर से आती और पैदल चलते चलते मेरा पसीना पूरा निकल जाती। अब थोड़ा सा मेरे को आराम करने को मांगती, मुझे आराम करने को चाहती। रुको, मैं बैठता हूँ थोड़ा। भैया को अभी तक बोला, अभी तक आए नहीं, पता नहीं क्या करती भैया। इंडिया आती, अभी 1 मिनट में भैया को फोन करती, इतना देर लगा रही हैं कि, हाँ? हेलो भैया, और हाँ, तुम अपनी कार लेकर जरूर आती, ठीक है? अपना कार लेकर आती और मैं इधर एक जंगल में पेड़ पर बैठती, सूखे लकड़ी का पेड़ है, पता नहीं किसका पेड़ है, और जंगल में पता नहीं कौन सी भटकती जंगल है, इसी में आत्मा की तरह मैं भी भटक रहती, ठीक है? तुम आती जल्दी, ठीक है? मैं फोन रखती अभी। चलो ठीक है, जब तक भैया नहीं आती, मैं इधर बैठकर अकेले थोड़ा गाना एंजॉय करती। 1 मिनट, आज बहुत दिन बाद गाना सुनती। हेलो गूगल, कोई गाना लगाती मेरे लिए अच्छा से इंडिया वाला। ओके। कौन सा गाना होती? ये मेरे को अच्छा लगती टाइटल इसका, मैं इसको प्ले करती, थोड़ा भगाती। ये कौन सा गाना चलती जी? इसमें गाती ये बाहियाँ में कस के सइयाँ, मारे ला कचाकच। ये कौन सा गाना होती? मेरे को गाना समझ नहीं आती, लेकिन अच्छा लगती गाना। ठीक है, मैं इस सिंगर को दुबई से अवार्ड दिलाती, ठीक है? उधर मेरे को लगती भैया आती, मैं अभी 1 मिनट गाना बंद करती, भैया उधर आती। राजा राजा करेजा में समा जा। अरे यार, चली देखी यार, तो भैया तो लगातार लॉटरी लगाए दी। चली देखी कौने जंगल वंगल में बैठा बाटेन। अरे, अरे, उधर कौन भड़वा गिरती? मैं उसको उठाती, 1 मिनट रुक जाती। इधर कोई इंसानियत नाम की चीज नहीं होती। कौन भड़वा गिरती? 1 मिनट रुकती। अरे। हेलो भाई, तुम इधर कैसे गिरती? अरे, अरे। ये तो भैया होती। भैया। सॉरी, सॉरी, सॉरी भैया, हम तुमको भड़वा बोलती। अरे यार, कैसे गिर जाती इधर? तोता आवत रहे यार, लग जाए, गिर गए। चलो ठीक है भैया, तुम ऊपर उठाती इसको। ए, रुका यार, रुका, रुका तो। अरे, ले। अरे, तुमने साइकिल तोड़ देती। अब हम कैसे जाती? कुछ घर आ गया। ये साइकिल किसकी होती? हमने तो आपसे कार मंगाती, तो ये साइकिल क्यों लाती तुम? 10 रुपया में कार हुए करे चलिए। लेकिन हम तो कार में बैठ के जाती, साइकिल में कैसे बैठ के जाती? कैसे बैठती इस पर मैं? भाई, जैसा दिन ना जो कंटा मारा, गिर जाता, भक्कत है। अंग्रेज बना जोन। चलो ठीक है, तुम इस अपनी गाड़ी को बाहर निकालो। इसको क्या बोलती इसका नाम? फरारी। अच्छा ठीक है, लेकिन फेरारी मेरा चार चक्का वाली होती उधर सऊदिया में। इंडिया में दो चक्का वाली फरारी होती। अच्छा, ये कब निकलती? बहुत पुरान होती। ठीक है, तुम बाहर निकालती इसको जल्दी, जल्दी निकालो। हैंडल सोझे ना होती है कि हैंडल ये। निकाल दी तुम, मैं इसको अभी सऊदी अरब में 104-5 निकलवा देती, चलिए। यहाँ तो एको ना निकलवा पाबे, वहाँ निकलवा देबे कर दे। भैया, इस पर कैसे बैठती, मेरे को एक बार बताती तुम। ऐसे दोनों गोड़ ऐसे रख के तो बैठ जा, ठीक है? लेकिन मैं इसमें गिर जाती। अरे बैठते हैं बताई, बैठते बताई, गिरबे ना। ठीक है, तुम इसको कैसे चलाती, चलाती तुम? कैसे बैठती? दोनों गोड़ एक रख लिया तो बैठा। अच्छा, ऐसे बैठती? हाँ, हाँ, ऐसे बैठा। मेरे को यहाँ पर डर लगती भाई। अब फरारी वाली फीलिंग आवत गया है ना? हाँ, थोड़ा थोड़ा, लेकिन डर लगती मेरे को। डर ना लागे। चलाती इसको। अरे, अब बैठा रहा, देखा, अब फरारी पूरा मजा आए। मेरे दुबई में ऐसे गाड़ी कभी नहीं मिलती। मैं हाँ, तो खिला के देती। ये तो आज दुबई ना होई, इंडिया आता है। चला देखो, दिखाई थे। और जौन पैसा उधार ले रहे, लाए है ना? हाँ, हाँ, पैसा मैंने अपने बैंक में भिजाती। चलो तुम। हाँ, ठीक है, चला। भाई, बैठा रहे यार। हाँ, हाँ, मेरे को डर लगती भैया। अरे, डरा वरा ना, बैठा रहा। ये आटे का कहते हैं फरारी, इंडिया की फरारी है। मेरे को भी ऐसे फरारी चाहती, तुम मेरे को दुबई में भेजाती ऐसे चार पाँच से। हाँ, भेजाती, भेजाती, भेजाती। क्या हो? भैया, मेरा इधर गोड़ टूटती, तुम जल्दी आती। आवत है, आवत है, आवत है। अरे, अरे, उठा यार, तू तो हमार लॉटरी है। तुम कैसे साइकिल चलाती गाड़ी अपनी? दुई चक्का बाटे, कैसे चले? अपनी गाड़ी नहीं चलाने यार, कि मेरे को गिरा देती तुम बार बार। सही चलौते रहे, तू सही बैठे ना रहे यार। ठीक है, तुम उठाती, मेरे को चलाने को देती इसको। ये लाग गया यार, यार खून निकले लाग यार। तुम्हारे को भी लगती? ना, हम रोबोट है, हमरे ना लागे। ठीक है, इसको उठाती तुम। आदमी का हो गया, सारे कहीं का आज गिरते हैं। इस बार तुम्हारी गाड़ी मैं चलाती, ठीक है? हाँ, हाँ, तुम ही चलाए, देखी। ठीक है, तुम्हारी गाड़ी मैं चलाती, तुमको गाड़ी चलाने को नहीं आती।